ए भौजी, भौजी, तई खाना ले आओ, भूख लग गया है। का आटई? भौजी, ले आओ, खाना दे है, खाना ना बन गया है। कहाँ खाना बना बाटे? लकड़ी धरी सबेरे से चिरवई नहीं भय, तो खाना कहाँ से देई? छुछुआत हा दुआरे दुआरे, लकड़ी नहीं चीरा, तो का खाना कहाँ से दई देई लइके खाई जा? जा पहिले लकड़ी चीरा लइ जा। ठीक है, जात ही, लकड़ी चीर के आई थी। जात ही, लकड़ी चीरब तबे खाना मिली। हाँ, लइ जा, लकड़ी चीरबे तबे खाना मिली। दूसरे के भौजी के देखी थी, देवर के ऊपर बहुत, तब देवर के ऊपर मया थी, लेकिन एक हमरे भौजी यहाँ जौन बाटे, हमेशा गरमानी रहा, जब देखा तब जौन हमरे ऊपर गरमाते रही, गरमाते रही। तारे के बगैर करे तो मिलबो न करे, लकड़ी चिरई के परी। यस, का भा? का भा का, तोहे कुल धारे नहीं यार। धारा नहीं बताबे, तोरे गाड़ी दमे नहीं यार, काट नहीं पाए, बताता धारे नहीं यार। देखा तो हमार हाथ नहीं कटत, हाथ लकड़ी का कटे। हाँ बे, कुल्हरिया सही मुर्दान है का? तोका बतावत तो है कब से है। ए, यही लिए तो महूँ नहीं करत रहे। कब एका पिटवाए रहे? अरे यार, पता नहीं कब मोर बाबू पिटवाए रहेन है। तो का करे, फिर पिटवावे पड़ी का? और का? तो का करे, जाई लोहार किहाँ? हाँ, एका ले जाए लोहार किहाँ पिटवावा यार, नहीं जानता। अरे यार, समझ ला, अब लकड़ी नहीं चीरब ना, तो हमरे भौजी हमका खाना नहीं देही, बनबे नहीं करी। चला, चली पिटवा के आ जाए। चला, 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 पिटवा के आई लोहार किहाँ। चला। चला, कम से कम पैसा जुआएगा तो ओका पिटावे खातिर कुल्हरी। अरे यार, ठीक है, लेकिन एका पिटौबे कहाँ यार? चला, हम बतावत ही ना कहाँ पिटावे का। कहाँ पिटौबे? कद्दू लोहार की। अच्छा, जौन होतू रोड के बगल के बा का? हाँ, हाँ, हाँ। बहुत बढ़िया। अच्छा, पीटा था। बढ़िया पीटा था। ठीक है, चला फिर। करी तालाब की नदिया के तीर बा, हो नदिया के तीर बा। जय राम मिस्त्री। जय राम, जय राम, जय। ये हमार कुल्हरिया यार पीटे के रहा, हाँ। देख लेते तो। पीट तो देब, लेकिन यार हमार शायरी एक ही सुने के पड़ी। सुनावा, सुनावा। आता हूँ, जाता हूँ, आता हूँ, जाता हूँ। अरे वाह वाह करा यार। वाह, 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 वाह। आता हूँ, जाता हूँ, हो जाता हूँ बीमार, और लोग मुझे कहते हैं कद्दू लोहार। दे, ई कौनो शायरी सुनाए? दे। एकदम ठठही शायरी सुनाए के अपन खुद बेइज्जती करवावत आए। इनसे बढ़िया शायरी तो हम इनका सुनाई दी। सुनावा, सुनावा इनका। समझे? सुनावा, सुनावा। पहिन के टी शर्ट, आ नीचे पहिने यहाँ चड्ढी, आ ज्यादा शायरी के चक्कर में ना पड़ो, नहीं तोहार बंद हो जाई भट्ठी। अरे यार, वाह वाह नहीं करे। तोका हम नहीं जानत रहे यार, इतनी बढ़िया शायरी तू बना ले। अरे कद्दू लोहारे का जौन धराए, देखा कितना मस्त शायरी सुनाए। ठीक है, काम करा, तू हमार कुल्हरी पीटा मिस्त्री, हमको लकड़ी चीरे का देर होता है। पीट दो, पीटा जल्दी जाना। जाने? पीट तो देब, लेकिन 50 रुपया लागी। अरे यार मिस्त्री, का पगलाना, 50 रुपया में तो नहीं कुल्हरी मिल जाई यार, 50 रुपया पिटवाई लेबे यार। 50 रुपया में नहीं मिल जाई? और का? जा खरीद ले का। ले। अच्छा ठीक है, पीट दे, पीट दे यार, कुछ कम कर लिया तू, 50 रुपया तबे था, कहूँ दे है यार। ले, हो गया कंप्लीट यार। पीट दे बढ़िया। हाँ यार। अरे यार, पागल हो गया का यार एकदम से? बताया नहीं जरतिया है यार। अरे देखा था पीटे तही, ओमे गरम बाटे कुलरी। दे जराए दिया जौन बाटे यार। जराए दे। लिया 50 रुपये निकाला। अरे यार, पैसा लेके नहीं आए है यार, जाने। दरअसल का है, हमरे बाबू वहाँ बीमार, ये लिए पैसा नहीं मांगे यार, चला बेटा, तोका पैसा दे देबे यार। ते बहुत झूठ बोलत है, कल तोर बाबू अखाड़ा कूदत रहन देखे। अरे यार, हमरे बाबू कैसे अखाड़ा कूदी यार? हाइड्रोसील का ऑपरेशन करवाए हैं तो अखाड़ा कैसे कूदी यार? तू झूठ बोलत है, तू दूसरे के देखे होबे। जाने, हमरे बाबू बीमार है, ले पैसा नहीं मांगे, तोका हम पैसा मांग लिया, दे देबे। अब पिटाई ले, अब चूतिया बनावत है। अरे यार, एमा चूतिया बनावे कौन बात है? पैसा तोका मिल जाई यार मिस्त्री, जाने कद्दू लोहार, परेशान जिन हुआ, 50 रुपया लेके तोहार भाग न जाबे यार। चला ठीक है, लेकिन पहुँचाए दे हमार पैसा। हाँ, ठीक है, पहुँचाए देबे। हाँ, ठीक। धार आई गया ना बढ़िया? एकदम मस्त है, जा ले जा। ठीक है, ठीक, जय राम जी की। जय राम। ए ससुरी, कहाँ है? घरे वाले जौन बाबू परेशान करे थे, अब तक लकड़ी चीरे, और लकड़ी चीरे के बाद कहेन जा घास छीले होते भैंसी का। अब हम चली सारे घास छीली। घास कहाँ छीली यार? ए, हगी देहे यहाँ ई ठाई। घास छिलावे खातिर दे। सारे समझ में हग देहे यहाँ। हाँ, यही छील ले, यह बढ़िया घास दिखाती है, एक बोरिया होई तो जाई। जनात है यार, खुरपुआ मोरे धर के नहीं आए का, पता नहीं कब के पिटाए हैं मोरे घर वाले यार। हाँ यार, मुर्दान बायात है। तनिको धारे नहीं है यार, छिलाई का ऐसी? का करी यार? हाँ यार, एक काम करी, कद्दुआ लोहरवा जौन बा, भट्ठी लगाए बा, न हो जाई फट से पुटाई लेई। लेकिन सार भाई पहुँचे के बाद 50 रुपया मांगबो करी। अरे सारे मारा झड़का कनो, लेकिन खुरपा पिटा देने, घसिया छीलब कैसे हम? भैंसिया हमार खा गई। चलते पिटाई झड़का मार के, हमा का दिक्कत बा? मारा सरो का। जय राम मिस्त्री। जय राम, जय राम। कस यार, पैसवा लिया है का? का यार मिस्त्री, तू पैसा यार, तू पैसा मांग के तू अपन जानता है। हाँ। जौन तोहार बनी बनाई है, तब काहे अपन बेइज्जती करवाई देता है यार? अच्छा, ये बता, सुबेरे संझा में मरत ही, पैसा न चाही? अरे यार, इतना पैसा का करबे कमाए के, हाँ? जब तोहका कहे यार कि पैसा तोहका दे दे, बाबू हमरे ताई ठीक होई दे, हाँ, तो फिर तू यार कहे पैसे पैसा। पहले देखा, ये खुरपा घास नहीं छिल रहे, हाँ। देखा तो, देखा मुर्दान का तो पीट दे बताई। फिर तू काम ही लेके आया। लिया देखा, बता। देखा तो। ते पीट दे, घास नहीं छोलात रहा। आ तू यार पैसा पैसा यार कद्दू लोहार कह के अपन तू बेइज्जती करवा देते है यार। ठीक है, लेकिन 30 रुपया लागी है कहीं। हम तोहार बहुत इज्जत करी, तू पैसा फिर नाम ले लेते है यार। ठीक है, पीटा देबे पैसा। 30 लागी है। हाँ, ठीक है, देब तोका हम। हाँ। पीटा कायदे से। मछरी के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। मछरी के जैसे तड़पे जवानी, रउआ से ला, होइगा। फिर रे। हिट है एकदम। धार आई गए? हाँ। छुई ले? अरे छुई लेबा, जर जाबे यार। अच्छा। हाँ। लिया, 80 रुपये निकाला। अरे यार, तू फिर पैसा का नाम लिहा यार। कद्दू ला तो का कहे बाबू। अच्छा, एक काम करा। हाँ। तू तई चला आया घरे। हाँ। हमारे खटिया टूटी है, तो ओका बनाई दे, हाँ? हाँ। ठीक बा? हाँ। आवा तोका हम गोहूँ दे देबे, चाउर ताउर देबे। चला, ठीक है। तोका 1-2 किलो ज्यादा दे देबे। चला, ठीक है भाई, आवा दे कुछ। हाँ, ठीक बा यार। हाँ, चला। ठीक बा? लेकिन पैसा का नाम न लेवा करे, तो पैसा कह के तू अपन अरे चुप रहा यार, अटक के मर जाते ही बताओ तो पैसा का पैसा, पैसा करत तो यार, पैसा कह के तू अपन बेइज्जती करवा देते है यार। बेइज्जती नहीं, सब कराई देते। ठीक है, ठीक बा, हम चलते ही, हाँ, तू आया। ठीक, चला जा। हाँ, आया। संगही चटैया बिछैती बलम, अंगुरी से भर के खियैती बलम। कस हो, कहाँ गया? के है हो घरा बता? अरे कस हो मिस्त्री, कद्दू भैया आइ गया? बहुत सही समय पे आइ गया, नहीं हम जात रहे चरी काटे। तो ऐसा करा मिस्त्री कि हमार खटिया यहाँ बा, एक साल दे। ठीक है, जा, हम एक साल देते हैं, अतई जल्दी आया, नहीं पहले की तरह मंतर बताओ पैसा भरे। यार, मंतर न बताओ मिस्त्री यार, तू फिर पैसा का नाम लइके अपन बेइज्जती काहे करवाए देत है यार? तोहार नाम कद्दू मिस्त्री है, तू जाना माना मिस्त्री है, तई इतना पैसा का करब्या कमाई के? ठीक है, आपन तई इज्जतिया बनाए के रखा करा, हर जगह पैसा न मांगा करा। अब बाकी जौन बा हम चरी काट के आवत है, हमार दुखड़िया साल देहा बढ़िया से, आ ठोंक ठाक देहा, चर पच्चर नहीं पता लाग, लेटे के बाद सारा चर चर पुर पुर करे। बढ़िया साल दे, ओकरे बाद हम चरी काट के आवत ही। ठीक है, आई तोहार हम सारा हिसाब कर दी थी आज। ठीक है। ठीक है, ठीक है। खटिया बन के सार अबे आए नहीं। सार मंतर बताए, हमका लागत ओ दिन तरह फिर आज देखा पैसा वैसा देत कि नहीं। आवे ससुर आज बिना पैसा लेहे इनके हम जाए न देबे। अरे जब से चढ़ल बिया हमरी जवनिया, एगो अनार बा बीमार से। कब से मिस्त्री साल देहा? साल दिना का इतना देर लगाई देहा यार आवे में। अरे यार, अब चरी काटे उठाए, उठा के लेके आवत है, अब थोड़ा लखन लखन साल देहा यार। हाँ यार। अरे यार, ठीक है, ठीक है मिस्त्री, रुका, तोका बैठाई थी। हाँ। रुका, बताई। तो यार मिस्त्री जानता है, तनी यार बात तो व्यवहार देख रहा, तनी आदमी पहचाना करा, हर जगह पैसा न मांगा करा यार, तो बहुत मशहूर मिस्त्री यहाँ गाँव का, एक गाँव लोहार है। अरे यार, अब इहे बताया, मनई पैसे बरे मरत बा, और बतावत है पैसा ना मांगा करी। तो ये बतावा, खटिया पुरपुराई ना, तनी देख ले। एकदम, एकदम, एका बिछाई के देखा। अच्छा। हाँ। हाँ, देख लेते हैं, कहूँ पता लाग लेते बात पुरपुरा, पुरपुरा। का यार मिस्त्री, खटिया साले है यार तू? अरे यार, तो हाँ? का बताई, ई सब नए जमाने के खटिया अटे। एका चाहे जौने जल्दी जल्दी में कोनो मेहमान आ जाए ना, हाँ। जल्दी जल्दी में चाहे जैसे गिराए दे। हाँ। एकिस गिरावा चाहे ओकिस गिरावा, फट से बैठाई जाए। अरे यार, ऐसे खटिया साला जाता? आई यार। अरे यार, एक ही लेटे तो ऐसे बा। हाँ, ओके लेटबा त एके ऐसा आई जाई। हाँ। देख ले, बताई हम। तो यार। अरे यार। आज पूरी कसर निकाल ले। अरे यार मिस्त्री। अरे हुमा घुसर गया, पता नहीं क्या निकला, पता नहीं क्या। यार, चला, कैसे खड़ा हो। साले यहाँ यार मिस्त्री? अरे साले का ही नए डिजाइन से साले बाटे, अबे और दावन न लगउबे का बतावा? और दावन तो लगाऊ। तो लगउबे ना? हाँ। जब और दावन लगाई देबे तो एक ही चाहे उलट जाया, और किस पलटा चाहे क्यों उलट जाया। अरे यार, सही है ना, फिट बनाई? एकदम फिट बनाए, नए जमाने के खटिया है। अरे यार मिस्त्री। खड़ी करा, ओकी बगल करा, खड़ी कई दे। जाने? खड़ी कई दे, ले आवा जौन गेहूं वहूं ले आवा हमार। गेहूं चाउर जौन हो। यार, हमका कुछ शंका लगत है, ठीक भाई? एकदम फिट यार, चाहे जैसी पूछबे कहीं, जौन मिस्त्री बनाए हो, एकदम बहुत दिमागदार हो, यही मने बहुत बड़ाई करी। अरे यार, तोहार बहुत नामो है यार, तू कद्दू मिस्त्री बहुत तो समझा, पूरा टेपरम तोहार बहुत ज्यादा नाम है। तब का, लियावा जौन गेहूं चाउर हो, खुशी में दे दे जौन ज्यादा होत हो। ला मिस्त्री, तीन धरा है। कम तो नहीं बना? नहीं, नहीं, तीन धरा पूरा है। तौले? हाँ, हाँ। हाँ, लिया बते। लेकिन मिस्त्री, खटिया हमार सही साले है ना? अरे यार, बहुत मस्त साले। कोनो दिक्कत नहीं बा? चाहे जैसी पूछबे, बहुत नाम करी। कहीं यार, बहुत मस्त कारीगर से करवाए। चला, ठीक है। हम और दावन लगा ली बस। और दावन लगाए ले एकदम फर्स्ट क्लास। हाँ, चाहे जौन के दिख रहा है, आराम से लेटी। एकदम। बहुत सही, ठीक है। उठाई का? नाही, नाही, ले चला जा। ले। लिया, दे। चला ठीक है, जय राम मिस्त्री। जय राम, जय राम। जा ससुर, तुहूँ का याद रखबा। खटिया जिस तरह साल देहे ना, जेहिन पहुँची दुआरे ना, चार गारी देई। बहुत मंतर बतावत रहा पैसा देइ में ना।